अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आँखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आँखें, कितनी प्यारी आँखें हैं, आँखों से छलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आँखें, कितनी प्यारी आँखें हैं, आँखों से छलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। अरे इतना काला चेहरा, इतने काले बाल, अरे इतना काला चेहरा है कि देख के हो जाए सब बेहाल। तुझे रब ने बनाया होगा भट्ठा पे तुझे मेरे यार, इतना काला बनाया होगा भट्ठा पे तुझे मेरे यार। अरे फुलगेना, केहू के एतना रंग के मजाक नाई उड़ावे के चाही। अब करिया है तब का करबू, अब करिया है तो एतना मजाक नाई केहू के उड़ावे के चाही। हाँ, देख लो नेता भैया, देखो हमार ये केतना मजाक उड़ावत ही है। तब नेताजी ये हमें रोज चिढ़ावत हैं, ये काहे चिढ़ावत हैं हमें? हमें रोज चिढ़ावत हैं तो हमहू इन्हें चिढ़ाइत है। नेता भैया, वोटवा हमरे ही लंगिया ज्यादा बाय, और हम जेका कहबे, तेही के सब देई, जान लियो। हाँ बेटा, उ तो ठीक है, बतिया तो तू ठीके कहत हो। लड़कपना है तो ठीक बाय, मौज करो, का करबो। नेता भैया, तू डांटे के बजाय का खुसुर फुसुर करत हवन से, हैं? का खुसुर फुसुर करत हवन से तू? अरे नाही फुलगेना, अरे उ बतावत रहा कि हम फिल्मी गाना गावत रहन, अब वही में तू यका करिया वरिया कुल कहि डारिउ। अरे त नादान है, भोला है, शरीफ है, और गाँव में सबसे छोट बा लड़िका हुए। अब हँसी मजाक कइ देत बा त एकरे बातिक बुरा ना माना करो, जानिउ, एकरे बातिक बुरा ना माना करो। बहुत सुघर लड़िका बाय, अइसन लड़िका तो दिया लइके हेरे नाई कहूँ मिली, बहुत सीधा लड़िका बाय। तो ई जौन हँसी मजाक करे, ओकरे हँसी मजाक का कब्बो बुरा ना माना करो। ऐसा है ना नेता भैया, तू जहाँ जात रहो, वहीं सराफत से जाओ, जानियो? हाँ, हाँ, देखो बच्चा फुलगेना, हम तो जाइत हई, हम्मे कहाँ एतना फुर्सत बाय। गउँवा में जाइत हई चिखुरी किहाँ, उनके किहाँ है पंचायत, पानी वानी के पंचायत बाय, हम्मे तो वैसे नाई फुर्सत बाय। लेकिन देखो, यका ज्यादा चिढ़ावा उढ़ावा ना करो। अरे बहुत शरीफ लड़िका बाय, और यका चिढ़ावा उढ़ावा ना करो, जानिउ। और हम तो जाते बाटी, हम्मे एतना कहाँ फुर्सत बाय। तनी ठीक से रहा करो फुलगेना बच्चा, केहू करिया वरिया नाई कही जाला, ई कुल आदत ठीक नाई हुए। हाँ, हाँ, तो तू जहाँ जात हो वहीं जाओ, जानियो, चले जाओ यहाँ से अब। अरे फुलगेना, तू हम्मे एतना मोहात हियो कि नेता आइन, नेता के भगाए दियो कि हमरे और तोहरे बीचे में केहू तीसर ना आवे, आए, नेता के भगाए दियो तू, आए। दहिजरू के पूत करे ठऊ, वो तोहार वाली करत रहिन, यानी वो तोहार वाली करत रहिन, यही के नाते वन्हे भगाए दिहन है। आ एक बात ये और तू जान लियो, फुलगेना केहू के मोहाती वहाती नाई, जानियो? जब तू हम्मे नाई मोहातियो, तब हमरा ही टइमिया पे तू काहे कंडा लइके आवेलू जालू? हैं? बताओ, जब तू हम्मे नाई मोहातियो, तो हमरा ही टइमिया पे तू काहे आवेलू? तोहरे टाइम से हम नाई निकरीला, जानियो? तोहरे टाइम से हम नाई निकरीला, हम अपने टाइम से निकरीला। अब तू हमरे टइमिया पे आके हम बैठा रहत हो, लफुअन की नाई। सत्यार के दिन भर तो तोहरे कोनो काम धाम रहत नाई है। एक बात तुहे हमरो सुन लियो, हम लपटई नाई करीला बैठ के, जानियो? चली थई 10-20 रुपया कमाबे और अपने घरे निकल लेबे। रोज चाट, चाउमीन, फुलकी और समोसा, कचौड़ी कुल खाइत है, जानियो। अब दूर, दूर रे, दूर, दूर। रुको, दहिजरू पूत करेठऊ, रुको, रुको तो बताई थे, दहिजरू पूत तहार खटिया निकरे, रुको, बताई थे, रुको। अरे बाप, भागो। डराई गए, डराई गए, काली याद आई गए। अरे यार, यतना दिन होइ जात है, हौदी गन्हाए लागत है। हाँ, अई मटकी जवन ही हौदी नाई साफ करी न धोई, आ तो कही हमार भैंसिया नाई खात ही, और हई नाई होत है, हऊ नाई होत है। जब हौदिये नाई साफ होई, गन्हाई, तो का भैंस खइहैं और गाय खइहैं? अरे मर्दवा स्वामी, ई आज बड़के बप्पा हौदी ओदी काछत हैं, का बात है? का है बड़के बप्पा, आज हौदी ओदी तू काछत हो? सरऊ, तू जहाँ रहबो ना, तहाँ काव नाई करे के परी। आज मटकी रिसियान बा और काव। कहत ही हमार गोड़ वोड़ पिरात बा, तबियत नाई ठीक बा। कल्लू हमें बहुत पैदल चलवाइन है। बड़के बप्पा, एमहे तोहार गलती है ना। हम एक दिन काम कराए दिहन, ओकरे बाद तू कमवे नाई कराए पावत हो, तो उनका तबियत नाई खराब रही? नाई भैया, ते रहे दे, आपन सलाह अपने लगे रखे रहो तैं। तोर सलाह हमें नाई चाही। एक दिन ते सारे काम काव कराए दिहे, और वो खटिया पकड़ के बैठ गई, तब से खाना हम ही बनाई थई। रहे दे भैया, तोर सलाह हमें नाई लेवे के है। जो और कुछ काम कराए दियब ना, तब अबहीं चारे दिन से खाना बनाई थे, तब हमें परमानेंट खाना में बनावे परी। लेकिन बड़के बप्पा, हौदियन तो कुछ हइये नाई बाय, पनियो नाई है। अरे तो यहाँ कहूँ सुअता फूट बाय, जौन लाए रहन पनिया तौन हौदियम छोड़ दिहन है। अरे सुखे भैया, तुहूँ हौ कलुओ है। अरे मने खैर है, तोहरे दोनों जने यहीं हौ, मने सब कुशल मंगल है कि नाई है, कुछ खैर है? खैर ही तो नाई है भैया, कलुआ मारिस हमार घर गोड़ दिहिस, हंसता खेलता जिंदगी में हमरे आग लगाए दिहिस, बरि गे कुल भक्क से। हम गोड़े नाई है सुखे काका, तू गोड़वायो है हमसे जबरदस्ती। अरे भय का यार, कुछ बतइबो? अरे बनवारी भैया, ई कलुआ सार, ई कलुआ जवन है, एक ठो मनई हमरे घरे भेज दिस, हमरे मेहरारू का आशिक बनाई के। हाँ, अब हम ई बात सुनेन तो हमार तो खून भर पूरा खौल गए। अब चंपा से और हमसे होई गए वही खेते में बहुविध लड़ाई, अब बहुत मारेन वही खेते में। हाँ, बहुत मारेन और होई गए लड़ाई। तब का भय, आगे बताओ। भय तो कुछु नाई, काव बताई, तब से खाना नाई बनत है। किहिस तो बहुत बढ़िया कलुआ, तू सरऊ हमरे यहाँ बहुत लगावत रहेव। नहीं, किहिस तो बहुत बढ़िया। वह दिना, जौने दिना हम वह रहें, जौने दिना कलुआ से तू कहे रहो, चैलेंज करे रहो कि तोहार हमरे यहाँ दाल नाई गली। तब उहे तो हम कही थे बड़के बप्पा कि सुखे काका, हम गोड़े नाई है, तू गोड़वायो है खुदे। अब बताओ, एम्हा हमार कवन गलती? अरे भैया सुखे, अब का करबो? तोहरो उहे हाल है, हमरो उहे हाल है, दोनों जन के बेस उहे है। अब हमहू बनाई थे तो तुहू जाओ अपने घरे बनाओ, और का करबो?